अब्बे बहिनी, एक आखर गोहराई देई, त भगते भागत हमार पतोहै अइहैं। यही कहत हउ बहिनी बनवारी क माई, और एकठी बुझावन क पतोहै हैं दुई मिला। अरे बहिनी, ऊ करकचा बम, ऊ करकचा बम 24 घंटा जोते रहा थी कि मारे हैं कुल में घरन के जियब हराम कई डारे हैं वन्हने। बनवारी क माई, पता नाय सुनी हो कि नाय, कल्हियाँ दूनो मिली ऊ कटोकट, कटोकट लड़ती रही हैं ससुरा ससुइया से कि जान ला कि काव बताई हम। पूरा गाँव बहिनी देखवैया जुटा रहा है। हाँ बहिनी, फुरै हो। बहिनी सुने हमहू रहन कि बड़ी चंडालिन हैं, मुला यही मेर क चंडालिन निकर गई, यका नाय जानत रहन है। जान ला बनवारी क माई कि तहर 100 सोने क पतोह हैं, 100 सोने क, एका जान ला। सोने क काव हो चुरकहा बहिनी, अब बहिनी जान ला हमार हीरा क पतोह हुआ, हीरा क। अगले जनम मा हम जरूर कौनो मोती ओती दान किहे रहन हैं, तबे बहिनी ये सब पतोह पाएन हैं हम। बहिनी सही कहत हउ हो बनवारी क माई, तहर पतोह बहिनी गाँव ऊपर करतबी हैं, एका जान ला, और कहियो कुटुक जबान नाय उबेरती। आज तक बहिनी हमहिन उनकै बोली नाय सुनेन, और सबका तो बतिये जाए दे। ये छोटकी दुलहिनिया। का हुआ अम्मा, का बलावत हउ? हम तो वही ओरिया बलावत रहन हैं। कहत हई बच्चा, इहे तंची हमार गोड़वा सार मीज देतू, बहुत जोर से पिरात बा बहिनी। ठीक बा अम्मा, काहे ना मीज देबे। ई का हुआ रे मोटकी? ए अम्मा, चहिया बनाए रहन है, तो छननिया पउबे ना किहन है, तो हम कहे लावा इसे उठाई ले चली, अब केहू मिले तो केहू घरे छननी वननी मांग के छान के दई देबे, पी लिहू। एक दाँव तो चहिया पिया रहन है। ए अम्मा, दोबारा हमार मना कहत रहा तो दोहराई के बनाई लेहन है। अच्छा चला ठीक बा, लावा। अरे मोटका दुलहिन, ई तो भगवनवा सुधा लइके चली आऊ चहिया। हाँ अम्मा, का करबे करी, मिलबे ना कि न छननिये मिला, न चहिया वाली गिलसिया ही मिली। ई का अम्मा, तहर मुड़वा पिरात बा का? अरे नाही मोटका दुलहिन, मूड़ सूड़ नाय पिरात बा, इहे हमार, इहे गोड़वा जैसे फाटत बा तो बलायन हन जुल्फाही का, हम कहेन तंचा मीज दे, तो बैठ के मुड़वा मीजे। ओके काम है ऐसे रे अम्मा, हमसे बतावे का रहा है। लावा हम तहर मुड़वा मीज देई गोड़वा। आवा, आवा बच्चा मीजा। अरे मोटकी बहुत जोर से अमलियान रहन चहिया का, और त लइके आइन गए। ना कैसे हमरे मन क बतिया त पढ़ी लेथे। अम्मा, हमका मालूम चल जात है कि तू चहिया पियैया रहू, तब हम बनाए के लायन है। ए अम्मा, का सबके पतोह हमरे सब की नाय मिली है? हमार बहिनी हम जान ला बहुत नीक चढ़ाए रहन है, वह जनम मा कुछु, तबे तोहरे सबका पायन है। ए अम्मा, सब एक मेर नाय होत है। बहिनी बतिया तो सहिए कहती हऊ। ए अम्मा, तू बहुत नीक नीक करम किहे रहू पिछले जनमवा मा, तबे तुहे इतनी सुहर सुहर पतोह मिली है। हाँ बहिनी, मिली तो हइया हई, गोल मटोल, सुन्नरी, गोरहरी, अब करतबी। ए अम्मा, कुछ खाए पिए के मन कहे तो हमसे बताई देवा करा, पट्टा बने के खियाइब। हाँ बहिनी, तोहरे सब बने खियावत हइये। आज हमारे एक ठो चिजिया खाए के मना कहत रहा, जो बनाऊ तू तो। आओ अम्मा, का खाए के मना कहत रहा? बतावा, बने काहे ना? मना कहत रहा बहिनी कि आलू उसिने रहतू और बढ़िया के भूज भाजी के, और बहिनी आलू के पूड़ी बनौतू, और बहिनी आज खीर बनौतू, और गोभी और आलू और मटर के बढ़िया सब्जी बनौतू, मसाला वसाला पीस के सिली पे। सिलिया पे मसलवा पीस के बनत बहिनी, बहुत चोख चटकार सब्जिया बनत है। बस इतना अम्मा, काहे ना बनाऊ? अब्बा कहा हम जाई झट से बनाई लाई। चल लड़की, ते पिसान सान सान, हम धई धई आलू उसिने का। हाँ, चला बड़का जी, बड़की जीजी, काहे ना चलब? देखू बहिनी चुरकाहा, हमार जवन मन कहि देत है, हमार दोनों पतोह बहिनी तुरंते बनाई के खवावत ही हमका। हाँ बहिनी, किस्मतिया तो बली बटबे किहू तू। अब क्या नसीब मा अइसन पतोह कहाँ है? हाँ? ठीक बा अम्मा, हमरे सब जात है तब। हाँ, जा दुलहिन जा। चला रे लाला की, चला बड़का जीजी। जाई बहिनी, दूध मांग लाई, हमरे बूढ़ा आज खीर पूरी खवैया हैं। जाई देखी केहू खिया मिलाई तब। ओ, कहूँ देख्या हो यार, कहूँ देख्या हो यार, हमरे बलम बउरहवा के। ओ, सबके बलम खाए दूध दही चूड़ा, दूध दही चूड़ा हो, दूध दही चूड़ा। हमरे बलम खाए भांग धतूरा, भांग धतूरा हो, भांग धतूरा। ओ, रहै नसवा में यार, रहै नसवा में यार, हमरे बलम बउरहवा के। कहूँ देख ल्या हो यार, कहूँ देख ल्या हो यार, हमरे बलम बउरहवा। अरे बहिनी, हम तो भुलाइन गए कौने कारे जात रहेन। जात रहेन दूध आने और सुनावे लागे सबका गाना। अब चला बाद में सुनाई, अब जाई पहिले दूधवा ले आई। या चटकीला बहिनी, कहाँ हऊ? के हुए बोलावत बा? अरे हमहिन होई मोटका जीजी, तंची बहरवा निकर तू बहिनी, एकठी बहुत जरूरी काम रहा। अच्छा रुकी रहा, आवत हई। कौन काम रहा बड़की जीजी बोला? अरे के तो भगोना गोना लादे हऊ। अरे बहिनी काउ बताई, जौन बाटे हमरे घरे एक ठी रिश्तेदार आया हैं, तो बहिनी हो, हमरे यार चाह बनावे ताई दूधे नाई ना, त सोचन कि जाई कहूँ मांग के लाई त चहिया बना के दे देत बहिनी, ना बड़ी निमोसी होए, नकटी होई जाए। हाँ बड़की जीजी, उ तो हइये बा बहिनी। देखा तू बहिनी, तोहरे दूध होत त तंची हमका दे दिया तू, चहिया बना के पियाई दिया रिश्तेदारवन का। अच्छा ठीक बा दीदी, रुका, भगोना भर के त ना दे पाऊ बहिनी, लेकिन थोर मोर तो दई दिया बा, यहीं ठाड़ी रहा, लेके आवत है। ठीक बहिनी जा, तन तू जल्दी की हुआ आवे मा। चला बड़की जीजी, दूधवा ला है। जान ला केवल एक लोटरी काढ़े है वो चाह बनावे खातिर, पूरा उसे बाल्टी भर के दूध बा। ठीक बा बहिनी, लावा लावा, भगोनवा का करी? बड़की जीजी भगोनवा ई धई न दे, तू आऊ अपन बादी में उठाई ले जाऊ। कहो चटकीला बहिनी, एक ठी बात पूछवैया है, कहा तो पूछी? हाँ पूछा बड़की जीजी, कवन बात हुए? अच्छा ई बतावा बहिनी कि तोहरे दोनों जने कमात है कि खाली तोहरे मलिके कमात है? जा बड़की जीजी, गजब बात कहीं करत हो। अब काव कमइया वे दहिजरू का पूत, वह तो सारा दिन लफंगागिरी करत है। हमरे न मालिक कमात है, उन्हीं कमाई से हमार घर दुआर चलत बाटे, नाहीं तो बहुत छिछवक लेदर होई जाते का जान ला। बहुत रुपया कमात है का बहिनी? आ जिज्जी ना कमइहे तो कैसे घर दुआर आखिर चले भाई? अब बहिनी इतना लम्बा चौड़ा ई घर दुआर पूरा के बनवाइस है? आ बड़की जिज्जी, ये नहीं के कमैया से कुल बना है, और के बनवाए? अरे तो बहिनी जब मान का रुपया कमात ही तो बचउबो करत है दोनों परानी कि कुल उड़ौते हैं? हाँ? दहिजरा का पूत हैया काटा तो लुक्खा निकल गए, और एक चवन्नी कमाए। अरे तो बहिनी तोहरे दुई ठी लड़िका बच्चा हैं, तू दुई परानी हया, और अपना ना चेतत जाबा बहिन, तब बुढ़ापवा में चेतत जाबा, जब कुल रुपया बहिन फूंक दिया था तो। आ करे घरे दुआरे में कुल रुपया महान आग लगाई दिया था तोहरे सब। घर दुआर तोहरे अकेले थोड़ा हुए, आखिर हिस्सवा वनहु तो लइहें। अरे बड़की जीजी, एका तो हम सोचबे ना आई के हन। ए दहिजरू के पूत लुक्खागिरी करिहें, सारा दिन घुमक्कड़ई करिहें, और ये बेचारू मरी मरी कमात हैं, कई दिने कमइहें। बात बताई बहिनी, हमरे जान ला कहत डर लागत बा, लेकिन आपन समझ के बताई दियत हई। जब यही मेर के तोहरे सबके रहि गए ना, तो बिहान का मूड़े हाथ धइ के रोवत जाबा, एको रुपया पैसा हाथे ना रहे तो। तोहरे सब सोचत जाबा कि बड़की जीजी सही है कहती रही हैं। अब इतने बड़े घर बनवावे मा, यहाँ तो कम से कम 20-25 लाख रुपया लागे होए। ओ बड़की जीजी, लागत तो हइये, अरे 30-35 लाख रुपया लाग गए कि थोड़ के। वह पैसवा तोहरे सब अगर बैंकवा में जमा कइ दिए जात्या, तो ओकर दुगुना तिगुना होइ जाते बुढ़ापिया तक। ठाट से बैठ के खात जाता तोहरे सब रजवाड़ा की नाय। कहूँ तो कहि दिया अपने देवरऊ से, लफंगऊ से, केनहू चाहे जहाँ से कमाई के लावे, लेकिन लावे, घरे खर्चा चलावे, अभियान का तो आधा हिस्सा बटावे खातिर तैयार रहिए। ई कहत हऊ बड़की जीजी तू। बहिनी जान ला हमार बहुत अकाज होत बा, हम तो तोहरे फायदवा के ताई बताई दियत हई। हमार नतवे बहिनी गुस्साए गइहें, कहिहें कहाँ चली गई, घरा में से निकलती ना है। तू तंची कम सजी बजी रहा करा, नीक नीक धोती कपड़ा ना पहिरा करा, वैसे मैली कुचैली पहिरे रहा करा, जने सब जान जाए कि हाँ तोहरे रुपया पैसा ना आए ना, बहुत गरीब दुखियारी हो। हाँ बड़की जीजी, एकदम सही बात बताऊ बहिनी। अरे देवरनिया तो अक्का तीन कुछ देखी तो तुरबे नाय करते, तुहिन बहरे भीतर खेते बारी गोरू बछरू बहिनी तुल कुल तुहिन करत हू, छाती पीट पीट तुहिन बाजी बाजी मरत हियऊ, क्या करी खातिर अन्ना से फाय फाय करत हियऊ, वो कुछ नाय करत रहत का? अथी बड़की जिज्जी, लेकिन उनके करे के मने नाय कहा, सारा दिन तो मोबाइलवा में बिजी रहत ही। ते देखी नाय जात, परा रहत टहल, हम सोचित लावा कई लिए अपन समझ के। पगलाई गे हऊ का बहिनी? आय, तोरे बहुत जांगर धुनियाई गे बाटे, जांगर पियर पियर बाजी बाजी मरती हो। बियान का बुढ़ापा आई जाए, जांगर पांगर कुल होई जाए खत्म तहार। बेटवा पतो लात मार के निकाल देंगे बहरे, कहिए जा। ये नाते बतावत है बहिनी, आपन जांगर वांगर रुपया पैसा कुल सिरजे बटोरे रहा। आपे मुँहे कुल काम आए, केहू के देवर ना केहू के जेठ। बस बड़की जिज्जी, अब बहुत होई गया, बहुत बर्दाश्त कइली हन। अब देखा, हम भियाने बंटवारा कराइब, अब बिना बंटवारा भए अब हमरे कली नाई ना। ए, चुप रहा बहिनी, चुप रहा भाई, ऐसा ना करा, नाई के देख ले तो कहे नहीं मोटका जिज्जी भड़काई होई हैं। अब के कहे दहिजरा के पूत भतार काटी, का जिज्जी हमका भड़काई हैं? हमरे आँखी ना आए ना, हमरा आँखी बा, हमहू कुल देखत हई, चेतत हई। तोहरे नीके बिना समझावत हई भाई, शांति मारे रहा, चुपाई मारे रहा, दो चार दिन के बाद ई कुल की हो जानू। अब आपन जांगर, आपन पैसा कौड़ी कुल सहिया जे बटोरे रहा। बहिनी भले के मारा कहत हई, हाँ, और ना तो हमरे कौन गर्ज परी रही।